सुनो सुनो दोस्तों, वीडियो को लाइक कर दो, सब्सक्राइब करना, बगल में बेल आइकन को भी दबा देना, हो सके तो शेयर भी कर देना प्लीज। ए झुनकू के पापा, हमें डर लग रहा है, जल्दी चलिए, किसी चुड़ैल का पायल का आवाज आ रहा है। झुनकू का पापा, चलिए। तुम ही तो शर्त लगाई थी मोटी, अब क्या हुआ? हम तो नहीं डरते हैं किसी से। चलिए, चाहे आधा रात, चाहे 2 बजे रात, चाहे 4 बजे रात, अब क्या हुआ मोटा? हाँ जीजी, डर तो लग रहा है, हमें भी बहुत डर लग रहा है। जल्दी चलिए जीजी, हमें बहुत डर लग रहा है। जीजा जी, जल्दी चलिए, आप हम दोनों को जल्दी लेके घर चलिए। जीजा जी चलिए, प्लीज जीजा जी चलिए, बहुत डर लग रहा है हम लोग को। नहीं साली जी, इतना दूर आ चुके हैं, अब चलो, अब कुछ नहीं होगा। बजरंग बली का नाम लो, चलो। मोटा, आप भी चलो। My name is Mota जी, सुनिए, इस गाने से चुड़ैल उड़ैल भागने वाली नहीं है। बजरंग बली का नाम लीजिए, तब जाएगी चुड़ैल। ए साली साहिबा, ना डराव दादा, तोहार जीजा है। साली साहिबा, तोहार जीजा है। मोटकी तरह ना बनो, जानो? जानो साली साहिबा, मोटकी तरह ना बनो, तोहार जीजा है, तोका डराए कोनो जरूरत ना है। हम देखित है। हाँ, ई कहबो झुनकू पापा, तू तो हमार बहिनिया तो पसंद करते हो, तबे तबे मोटका मोटका कहा तो जानी थे हम तो चलिया, सब बुझी थे जाने झुनकू पापा। का मोटका, का कहियो, यही सब तोहार मनम चलत है और कुछ नीक बात तोहरे मनम नाहीं चलत है। है मोटका, यही सब सोचा, बंग छोड़ छाड़ के चला जाबे मोटका। और आगे चलो दादा, झगड़ा बवाल न करो, भूत बंगला चले के पहुंचेगा तो वैसे भूख प्यास लागे लागे तोहरे लोग के चलती। और तू लोग खाए हो झिनकू पापा, चलो। झिनकू पापा, बहुत बड़ा हवेली है, हमें बहुत डर लागत है, चलो वापस चला जाए। चलो झिनकू पापा। अब जाही तो है मोटका, देख सुन के जावा जाए। है मोटका, डराई हो का? तो छलछलाओ ना, देखो हमार साली साहिब कतरा नीक ही, चुपचाप से खड़ी ही। और मोटका के देखो। ए ललका, तोका डर लागत है कि ना ललका? हमें तो बड़ा डर लागत है ललका। हाँ जीजी, डर तो लागत है, का करी जीजी, अब इतना दूर आई गई तो का करी जीजी, पर डर तो बहुत लागत है। डर तो लागत है, तब का तोहार जीजा बहुत बड़ा तोहार साड़ी पर तारीफ करे, फूल बरसा है मार। जीजी, बड़ा हमसे तू जलत हो दादा, कब से तू हमसे जलत हो? हाँ? नाही ललका, ई सब ना सोचा, जली तो नहीं, तोहार जीजा चलिया देखे नहीं तो कबो हमारा तोहार दुश्मनी भवा है। ए मोटका, चुप रह, कोई कुछ बोला तो चुप रह, सुने दे। क्या हुआ है बड़ हवेली में? आज तीन तीन ठो शिकार मिला है। झिनकू पापा, के बोलत है दादा? बड़ा कस के डर लागल, हम तोका चपक ली दादा। ए मोटकी, चल पीछे हट, बड़ी आई चपके हमें। एक तो वैसे ही डर लागत है, मोटका आई चपके। झिनकू पापा, को भूत ऊत देख लियो का? तार मर पसीना टपकता है। मोटकी रे, तनी देख पिछवा देख, का खड़ा करे, देख ललका, देखो तू तनी देख ललका बहिनी। का खड़ा दादा, मर चिल्लाए हो? देखी तनी सा हमहू देखी, का मर चिल्लाए दादा, तो देख ली। ए जीजा, बड़ा डर लागत है, का हो दादा, खड़ा है, काला काला भूता आ जैसे दादा, ये तो पूरा बड़ कोयला है। हाँ दादा, ये का हो रे झिनकू पापा? हाँ, चलो हम लोग जगह इकट्ठा हो जावा जाए, चलो आओ। कल का भीतवा देखियो तो हमू के देखो ऊपरा तनी दादा रे। का हो रे झिनकू पापा, का तो सिर्फ बढ़िया, हमें बहुत डर लागत है झिनकू पापा, जल्दी चलो घरा दादा रे, बड़ा डर लागत है झिनकू पापा। चुप रे मोटकी, अगुवाई खड़ा है, तू घरा जाके बात करत हो? मैं पकड़ के चबाई ली थी रोजन का। बस जोन भूतवा कहे तो सुनो। सुनो आज हमार बात ध्यान से, आज हम बड़ा खुश हन, हमें मनोरंजन करो। का भूत महाराज, तुका का चाहिए? हम कौन मनोरंजन तुका कइके सुनाई? नाच दिखाई कि गाना गाय के सुनाई? हमार लोग के कथी, एक जने गाओ, एक जने नाचो और झिनकू पापा ताली बजाए। जौन कहा वही करब दादा। चलो जीजी, हम चलो गाई के, तू नाचो ना नाचा जाए तो का कही, भूतवा हम लोग का कस के चबाई धरी। हाँ ललका बहिनी, चलो स्टार्ट करा जाए। पर्वत से काली घटा टकराई, पानी में ये कैसी आग लगा, दिल देने की रुत आई। पर्वत से काली घटा टकराई, पानी में ये कैसी आग लगाई, हाँ, पानी में ये कैसी आग लगाई, दिल देने की। ले भूत महाराज, होई गवा, हमने के जाए दियो, भूत महाराज, जाए दियो। पहले का वीडियो को लाइक करा, तब जाए देवे तू रोजन का।